दे सान के, रुक जा ना, झपड़िया आई दी तो। अरे रुकबो, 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 रुकबो। दिमाग खराब किया हो। अरे रुको ही, रुको तनी भर, रुकबो। अरे चेलवा, कहाँ रही? हाँ गुरु। कहाँ रहे हो यार? इतना टाइम से हम हेरी थे तुमका, परेशान हन। अरे हमहू दिमाग लगाए हन गुरुजी, ई का लिहा हो? अरे ई जानन ना है, शायद जेबी में यहाँ 1 रुपया ना है, अब जुगाड़ लगाए हैं, शायद गर्मी के सीजन चलत है। हाँ। मोटरसाइकिल बहुत खराब होत है। हाँ। है ना? हाँ। चलो वही बगिया में बैठा जाए और पंचर संचर क्यों मिली है या फिर गाड़ी वाड़ी कुछ मिली खराब तो ओका बनावा जाई। हाँ। हाँ। तब वही चलो। भैया, जवन काम मिले, जवन काम कर दियो। तब पंचर वाले आवे, तब्बो उन्हें कर दियो, और चाहे बनावे वाले आवे, तो उन्हें कर दियो। हाँ, चलो, चलो गुरुजी, तब काम हमहू सोचे रहेन। हाँ। रुपया उपया हइये ना है शायद, ना तो उहे दिमकिया हमहू बतइबे रहेन तुहैं। अरे, तब चेला तब चलो। हमहू से होशियार खतम है। हाँ। हाँ। चेला। हाँ। तो जौन मोटरसाइकिल है ना ये आपन हीरो वाली, हाँ, हाँ। वही पे यहाँ जुगाड़ लगाए के, वही पे यहाँ रिंच उंच पाना वाना रख के आए। हाँ। और अपन धंधा चालू कर दिया जाए। सही बात है। हाँ। रुपया कमाए के है, तब का करे के है? का करबो, कौनो ना कौनो, शायद कौनो धंधा तो करही के परी। हाँ। चलो। कौनो ना कौनो मेर तो करही के परी। यहाँ देखिए, हाँ। आएगी ना गाड़ी। हाँ, यहाँ आए, यहीं पे यहाँ रख लियो, अब्बे जेका खराब होइ जाए, अइबे करी। हाँ, रिंच पाना देख के अपने समझिए कि बनत है गाड़ी। बाकी हमरे नाई जानी थे, वो का, उन्हें कहाँ पता रही? उन्हें का पता है? हाँ, हमरे इसे खोचा पियाचा जाई, रुपये वो तो लिए के। अब जे मिलिए, जेका बाल दिया जाई। उन्ना कहा, वो का हमार दिमाग अब छोड़ दियो, तू ओकर टेंशन छोड़ दियो। अरे, तब तू गुरु हो, तब माने चेलक कौन टेंशन है? बस, बस, अब परेशान ना हो। तो चेलवा तोहलिक अपने गड़िया लाओ बनाई यार, कौनो गाड़ी ना आई है। ला बनाई डारा जाए, चलते चलत बंदो होइ जात रही। तब वर्दिया ना बदलबो गुरुजी? जानत हो वर्दी वर्दी का बदला जाए यार, ऐसे तब मने पैसो ना है, सबुनिया हथवा कैसे धोआ जाए, मने कपड़ो बर्बाद होइ जाए इतना, तब बदल लिया जाए लाओ। और का करा जाए, शायद गरीबी चलत है, ये एक लत्ता है तो परेशान ना हो। जानत ना हो। हाँ। चला जाओ दुकनिया तो इतना ही बड़ा कपड़वा ही 20 रुपए के दिए थे तो कहाँ से आई? अब वो बहुत महंगाई हुई गया है, परेशान ना हो, यही में कोनो मेर काम चलाओ। तब चलो कोनो मेर बनावा जाई, का करे? लाओ। तब ई कैसे गुरुजी खुली? अरे चेलवा। ई तो यार यम्मन कई नंबर पाना लागत है, इहो हमें सबका नाई पता है, गाड़ी बनावे चल दिया गा है। हाँ। कहूँ पोल ना खुल जाए यार। अरे तो पोल खुल जाए तो का होई? कहूँ थाना में बंद ना करवाई दिया। बाय, कुछु ना कह पाई है यार। तब बनाओ। अरे गुरु से अब खतम है। हाँ, हाँ, बनाओ तब। होशियार खतम। तब खोलो, हमहू कहिया सिखाओ। हाँ। तो ये बताओ यार। ये नटा खोले के रहा तो ये से खुली? देखो। वह कौनो पुअरा आवत है। बस, बस, मुर्गा फंसा। मुर्गा फंसे वाला है। देख, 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 बुलाए, बुलाए। आओ, आओ भैया, आओ, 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 आओ। यार, ये बैठा है गुरुजी हमरे। हाँ। गड़िया रास्ता में बंद होइगा, देखो का हो। आय? गड़िया में रास्ता में बंद होइगा, ये मोटरसाइकिल है, देखो का होइगा। पैदल लाए ना बाबू, ढुराए के 2 किलोमीटर से। पैदल लाए हो? हाँ। बस, बस, आई जाओ। देखो का होइगा बाबू, स्टार्ट ना हो। जानत नाई हो। एकरे पलकवा में यहाँ तनी भर पानी चला गए हुई, तनी भर खोल के सफावा जाए, जाने के तो हइये नाहीं हमरे सब। अरे अब रुका रहा, कुछ जुगाड़ करा जाए, इतना जल्दी ना सही करो यार। अरे भैया लोग सुन लियो भैया। हाँ, आई थे, आई थे भैया। रुको, रुको भैया। खड़ा करो, डबल पे खड़ा करो यार, डबल पे खड़ा करबो तब तो बनी यार। कौन, कैसी? अच्छा, ऐसी? हाँ, डबल पे ओका खड़ियाओ गाड़ी। ऐसे खड़ा करे पड़ी? ए, तू हो चूतिया आदमी यार। देखो भैया, जल्दी देखो। चेलवा? हाँ। जल्दी कह दियो बाबू, तनी हमें जल्दी है, जाए खेत जगह। 2 नंबर पाना ले आओ। 2 नंबर? हाँ। 2 नंबर लाए। ई हम जानता हूँ ना ही गुरुजी, ऐसे बताई दीन ही। हाँ? लइके जाई थे, देखा जाई का होई। जानत तो हइये नहीं बनावे। लियो गुरुजी। ले आओ रिंची, आओ चेला। हाँ। अरे बाप रे, ई तो यार ते 10 नंबर ले आइस, ते तो यार पढ़ेव ना आइस यार। अब गुरुजी जात रहेन स्कूलवा में तो मार मार भगाई दे रहेन, हम जानत ना हो स्कूलवा में जात रहेन। हाँ। तो हम जौन लंगड़िया खेलत हैं, हाँ। कूद कूद, हाँ, हाँ। हम ज्यादा उहे खेलत रहेन। अब मास्टरवा पढ़ावते ही नाहीं रहे। चुपान ना हो यार, जौन गड़िया हो देखा थे, कहूँ शक ना कइ लिए। हाँ, तब बताओ, कैसे ले आई? राई जो काम चलाई थे, हाँ। कौन यार। जल्दी बनाओ, हमरे मेहरारू डिलीवरी अरे रुको यार, यही मेरे मिस्त्री हमरे सबका समझे हो यार, हेलीकॉप्टर जब पंचर हुआ थे, हमरे न बुलाओ जाते, बताओ चलवाया का यार। हाँ भैया। अच्छा बनाओ, बकवास ना करो, बनाओ। बनावे जो तू सानिस से बैठो। अपन आज अब्बे देखो तो आज तुरंते चालू होइ जाई। बवाल किहा हो हियाँ। हाँ। तो यार, चेलवा। हाँ। कवन मेर के खुली यार नटा? अभी तो तू ही जानो गुरुजी। हैं? तू ही जानो ना, ऐसन करियो कि पलवा ना खुलल, कौनो मेर चालू कइ दियो, वो अकताने है। परेशान ना हो। हाँ। और आगे चलो। और जेबी में पैसा है ही नाहीं है। अरे अब को हियाँ आओ, इधर ही आओ, कहाँ भागा हो यार? बताओ। तू काहे ये बताओ, अकतान हो? सवेरे का नहुआयो रहा, नाहीं नहुआयो रहा यार? नहुआया ना। जब नहुआयो रहा तब काहे के यार यही मेर के होई गए यार? तब देखो ऐसे ही यार, ये मैलान है यार। चलो अब इतना बड़ा मिस्त्री हन यार हम यार, गेमन नु लगइबे यार, कचड़ा यार, कवन बताओ, मेर के यार? अरे बिना हम ले जाके धोए दिहन ना यार, बस ना एकदम धोए ना। यार चेला, देखा, तू जानत हो यार कि हम बगैर गाड़ी धोवे वाला नाहीं बनाई थे, अगर गाड़ी ना धो रही तो बनाए नाहीं पाई थे यार। बतिया तो सही कहत है हमें गुरु, तू ऐसे ले आयो है। अरे भैया, कौनो में बनाए दियो ना, हमारे मेहररुआ के तबीयत खराब है। यार चेला, इन्हें अब कवन मेर के हम बताई यार, तू जनते हो कि बगैर गाड़ी अगर धोवा ना रहते तो हम बनाइत नाहीं है। हम तो जानते हैं। इतना बड़ा मिस्त्री हन यार। अरे 100-200 ज्यादा ले लियो भैया, जल्दी बनाए दियो, कही तो मजबूरी। ये कहत है, गरजुआन है, लागत है ससुररिये जात है। हाँ, कौनो मेर टेम्परवारी तो भैया बनाइबो। अरे कुछ नहीं भैया। चेला। हाँ। समझाओ एका यार, ई बार बार यार परेशान किहा है यार। बना दे बाबू, मेरे मेहरारू की तबीयत खराब है बाबू। रुको, रुको, हम पैसवा खाई थे, तू यार खोचे खोच लगाए रहा। हाँ। के जाने चालू हो जाए। समझाओ का यार, जब रेलगाड़ी के पंचर बनावे होते तो हमारे सबका बुलावत है यार। जानत ना हैं? चूतिया समझे। बहुत बड़ा मिस्त्री है। एक दिना लाए रहा, एक दिन लेकिन तोरे मिस्त्री बहुत खराब है ना, चिल्लात काहे हैं? तब वो जानत हो कि बिना साफ भये गड़िया छूते ही ना है, पता ना कैसे आज तहार छुई लिहिन ही। और तू बताए दियो डिलीवरी के बारे में तो वह और परेशान है। देखा ना, पसनियान है हमार मिस्त्री। देखा है, हमरे मेहरारू के तबीयत खराब है, कही तो जल्दी बनाए दियो, 100-200 ज्यादा ले, तब वो गर्मी दिखाओ। चेला यार, ये यार, का कहत है यार? कुछो ना है गुरुजी, हम कुछो ना है गुरुजी, समझाइत है, कहत है हाँ बनाओ, 100-200। समझाओ ना यार। बनाओ, बनाओ। हाँ। क्या समझे है यार? हाँ। हैं? तब हम जाई बताई, जल्दी भैया, तोरे बनवाई ली। अब उनका भरोसा तो ना है, मैं तुम्हें जाओ जल्दी जल्दी सही सही बनवाई लो। जाई थे ना, लेकिन पैसवा भैया हम लेबै। हाँ, हाँ, दिया। जितना हमरे गुरुजी कहिहैं उतना दिया परी। काव कहिन? समझाया है ने, कहा थे बनाओ, जितना पैसा चाहिए उतना पैसा लागत है, ओकर जेबिया भरा है। लूट लिए। हाँ, चलो। बनाओ। देखियो, बेइज्जती ना हुआ है। अरे रुकाओ यार, पहले हम पोल खोल दिया वो। का रे चेलवा। हाँ। ये रिंचिया तो यार एमन लगता ही ना है यार। तब मने जवन खरीद के लायो है, उहे तो रिंचिया है, और यक्को है ये ना है। हाँ। एक काम कर। हाँ। वो ले आओ, वो जौन वो वही मेर के रहत है, डंडवा घतिन रहत है। डंडवा घतिन? अरे ओका काव कहत है? हम जाना तो हम पढ़े हइये ना हन, हम गुरु ड्राइवर, गुरु ड्राइवर। उहो हम नहीं जानित है। हमें हथवत बताओ कितना बड़ा है? अरे इतना बड़ा, ऐसा लंबा लंबा रहत है, जोने में लाल लाल मुठीवा रहत है, वो का उठाए ला। हाँ। जाइत है, जाइत है। लेके आओ यार। हैं? ई हौ इतना बड़ा है, ई हौ इतना बड़ा है, कमन कहीं नहीं। चला जल्दी लाओ। एक काम करी थे, दोनों लेके जाई थे, हमहू नहीं जानी थे, ओनहू नहीं जानी थे, काव जान पइहैं। हेलो गुरु। का उठाए लाओ यार, दोनों ले आओ, यक्के मांगेन ना। तब लमका वाला मांगेन ना। इहे दुइये बचबे करा। इहे काम हाँ। यार, ललका, लमका बताएन ना तब। तब बनाओ ही। अरे चेलवा। हाँ। हियाँ आओ, हियाँ आओ, इधर आओ। बलावे के होए तो हम्मे बता दे करो, हम बलाई लावा करी। पिए गए ना बाबू, जाबे रहन दनी भाई। तू यार गाड़ी बनवाया है कि बवाल, ये बताओ। तेल कहाँ से भरवायो रहा है? कौने टंकी से भरवायो रहा? इंडियन ऑयल से भरवायो रहा कि वो रिलायंस वाले ऑयल से, कौने ऑयल से भरवायो रहा? बेटा, तू उसे का लेना देना है? फिर यार चेला ये यार बदतमीजी से यार बात करत है हमसे यार। अरे जानत इंडियन ऑयल से भराना, छोड़ो। जब यार बताइए ना तो कैसे बनी गाड़ी इनके यार? हाँ, इंडियन ऑयल से भराना। कहते हैं। समझन ना हो यार, जानत ना हो। यमहा पेट्रोलो में यहाँ डीजल और मट्टी के तेल मिले रहता तो गड़िया तब्बो बंद हुआ था। चूतिया हाँ। ये। तो मैं हल्के में लिया था यार। इंडियन ऑयल, इंडियन ऑयल से भराना बाबू। नहीं तो हम हल्के में लिया था यार। नहीं बाबू, जल्दी बनाई दियो। प्रधानमंत्री के जब कार खराब होता तो हम ही जाई थे बनावे। हाँ। लाओ बनाओ, बनायो। फिर का तो बनायो यार? गए रहा चाय पिए आयो, चाय लइके आयो, हियाँ चेला गुरु मरा जाइत है यार। वह जात रहन, पीहू ना कि जैसे फिर कहा था यार, अबही चला, अबही कहा था, चाहवा पी के चाहवा, चाहवा जाओ ले आओ, हमरे सभे पी लियो, तुहू पी लियो, अब फट दे हाली से गड़िया होइ जाए। हम लाइके पियाए दी थे, बनाओ। ई तो कमवा करवाई ली, हमें लात चाहवो नाई पूछी। अरे बहुत कंजूस लागत है, भले पैसा है। हाँ। रुक जाओ, कौनो दिमाग लगावे दो। हाँ। अब यहीं खड़ा रही तब तो कौनो काम न होइ पाई, भगाओ कौनो मेरे का यार। तू जाओ चाहवा पी के आओ, हमरे सबका लिहात आयो चाहवा, तौलिक तहार गड़िया बन जाई। ठीक। हाँ। जा यार, तू चाय पी के आओ, चाय लेके आयो। हाँ, ठीक। अब ए सुनो, एक बीरा तमाकू ले आयो। ठीक है, ठीक। हाँ, जाओ। चेला हो। हाँ। कौनो मेर भगाए लइ गवा है यार। हाँ। अब कौनो जुगाड़ लगाओ यार। अब बिना जुगाड़वा लागे, उ तो जानत ना हो कि आए 1 घंटा होइ गया, उ खपखपाना है। यार, ई कवन मेर खुलत है हो? एमन कौनो चाभी वाभी होत है? रुको, हम्मे दियखै दियो, हमहू कहिया दियखै दियो। चलवा, कौन जुगाड़ है यार? ई कैसे खुलत है? चलो आओ, कौनो दूसर करतब लगाओ, दिमाग दूसर लगाओ। हाँ। चलवा। हाँ। यार, प्लेटवा टूट है, हिस तो नाई स्टार्ट होत, हमें लागत है यार, कुछ इहम तो नाई कमी है। हमहू के लागत है। यार, देखत ही आधा टूट है, कुछ कमी हमें इहिम लागत है। हाँ, लागत तो ऐसे है। अब ये जोड़ दिया जाए तो चल जाई पूरा, हमें लागत है। हाली से जोड़ो, पैसा मिले। यार, खुली कौन मेर के? ये तो रिंचिए नहीं लागत है मन। हैं? या यका लियो गुरुजी, या चुम्बकवा घतिन या पकड़त है। हाँ। यका के जाने पकड़े से खुल जाए। चुम्बक हो यार? हाँ। अरे बाप रे, ये तो करंट मारत है यार। करंट मारत है? अरे चेला, परेशान ना हो अम्मन, करंट मारत है बहुत तेज। हले एक बाजी से लगा के देख तो कि हम ही मारत है खाली साला। अरे गुरुजी, गुरुजी बचाओ। अरे, अरे दादा, परेशान ना। करंटवा बहुत कस के मारत है। मारत है अम्मन। चाबी ऑफ कर, चाबी ऑफ कर, चाबी ऑफ कर। ई तो चबियो लइके चला गए, का होई? चबियो लइके चला गए, डायरेक्ट कहीं रुको, अच्छा। मारत है। रुको, दूसर काटे दियो। आपन चबिया लगाओ। देखी थे गुरुजी। काट, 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 काट जल्दी यार। तब तो होई पाई कुछ। कट गए, कट गए, कट गए। अब कसो, अब कसो, देखो। हाँ, चलवा, अब नाई मारत है यार। देखियो, कुछ दिमकिया लागे लाग। अब कसो, हाँ, हाँ। बन गए भैया। फिर चाय पिया है। तमखुइया कहे रहा, तमखुइया ले बनाए खवाई, बनाई दी, खाबो। अरे यार, तू का तमाकू पहिले कहन ना यार, कि पहिले चाय कहन ना यार। चाहवा ना आए रहा, ना आए पियन भाव, ओकरे यहाँ चाहवा ना आए रहा। चेला यार, चूतिया समझे है यार। तब ई बताओ कि तमखुइया तो गुरुजी कहती ले, चाहवा हमहू तो मांगेन ना। तो ओकरे चाहवा ना ही रहा, तो हम कहन तब चलो बनाए भे वहीं गड़िया। तब वो तमखुइया खाबे ना करे, कहते चलवा जब तक चाहवा ना पी, जब तक तमखुइया हम खाबे ना करबे। तब का यार, अब इन्ना समझाओ, पहले खाना खाए के बाद पान खाई थे यार, लेकिन अब तो अब बताओ ले, मजबूरी में यहाँ खात हैं। हुआँ जाई थे यार, प्रधानमंत्री के कार्ड ठीक करे जाई थे यार, तो सबसे पहले मैं 500 रुपया जेब में धई दिए थे यार। ना बनाओ खो भैया, तो बताओ, हम लेके जाई, अंते कहूँ देखी हूँ, हमरे मेहरारू परेशान ही। ये कौन बात कहा थे यार, चलवा ई हो? अब ई गुरुजी गुस्सान बहुत कसका है, कहा थे कि बनाओ के बनाओ कि तो ना बनाओ, ई कौन बात भवा? अब आधा काम यार कई दिया ना तो कैसे ना बनाई हो? कौन मेरे तू बात करत हो यार? तमखुइया खाबो कि नहीं? अब मिलत है फ्री में है, तब तमखुइयो तो खाई लियो, कौन जरूरी है? पहले तमाकू खाओ, के जाने दिमागी अब एक स्क्रू अभी टाइट भया है, अब के जाने एक और आई जाए तो। चलो लाओ। हाँ। तू खाई लियो। तमखुइया दियो। लो खाओ। बस बनाओ, जल्दी बनाओ। अरे बस का यार, रुको तनी भर, परेशान किया हो यार। हाँ, ये तमाकू जब बची तनी भर दिमाग में यहाँ जाई तब तो चलो यार। तू खा तो हो, का नाम है तहार? हम खाई रहे। ऐसे ऐसे घुमा। बन गए भैया। फिर यार ये दिमाग खराब यार, 3-4 घंटा से यार तू गाड़ी बनावा तो कही थे हमारा मेहरारू बीमार, ये ला हम गाड़ी दियो, हम लेके जाई थे। अरे यार तो हमें छोट वोट मिस्त्री समझे हो यार। राय दो ना बनाओ। रेलगाड़ी के इंजन खराब होता तो हम ही बुलावत है यार। तू यहाँ आओ। हाँ, बताओ। यार मिस्त्री कौन मेरा है, राय दो कह दो हमार गाड़ी ना बनावे, और तू मेहनत करे हो दोस्त, तू ले लियो 100 रुपया। का भाई चेला, का अब राय दो हमार गाड़ी कह दो ना बनवाओ, ना बनाओ। हाँ, 100 रुपया, अब हम लइ जाई थे, कौन तेमा कई जोर ना बनावे रहे दी, हम लइके जाई थे। हम कौनो मेर समझाए नहीं, समझाओ ना, हम नहीं बनवावे का तोरे हियाँ। साफ बात। रुको, हम समझाइत है। रहे दी, हम तोरे हियाँ नहीं बनवाई बाबू, लइ जाई थे बाबू, छोड़ो। ई का हुआ यार? कुछ ना, हम लइ जाई थे भैया, हम अरे रुकबो यार। हम पैदल चला जाबे यार। बे यार, जब कैसे रेलगाड़ी के खराब होते तो हम ही बनावे जाई थे यार। इतना बड़ा मैकेनिक हम तो यार, हमरे ऊपर शक करत हो यार। हम पैदल चला जाब। सुनो, सुनो गुरु, ई लागत है सनकी है। रहे दे, हम पैदल सनकी है? हाँ, सनकी है। होटलवा पे यहाँ पे चाय पियर रहा, वसे झगड़ा कैली से। हम अब्बे वहीं देख के आए न है। हे, पैसा ना दिए हो। नहीं। जाई दियो, का करे का बे, मार दिया। हे दादा, ठीक बतायो। हाँ, तो ओका जाई दियो। अब्बे कौनो दूसर मुर्गा आई, अब्बे कमावा जाई। बकलोल कौनो हुए तब ठीक है। हाँ, तब्बे काटत मजा आवत है। पढ़े लिखे लागत रहा। ई हाँ, पढ़े लिखे लागत है। अब्बे ना बनाए पावा जात तो कहूँ अब्बे अरे अब्बे देहिया गूलर कई डारत मार मार। तब? चलो। चलो अब दूसर गाड़ी वाड़ी आई तो अरे हमरे घर के चूतिया तो बनाई दे ना। चलो आ भैया। आई तो गुरुजी। पैसवा आज तो हमार जेबिया गरुआत है। मिस्त्रिया के हम चूतिया बनाई दिहन। आई गयन गुरुजी, आई गयन, आई गयन। कहाँ रह जात हो यार, हियाँ दुकान लगावे के फिर से यार? अरे कौनो के यहाँ चेला वाला पकड़बो। अब चेला तू ही हो, अब सबका हम ना तनखा दे पाइब यार, इतना बिक्री होता ही ना है यार। हमार कहबो समझबे ना करो। हाँ। कौनो मुर्गा उर्गा। अरे तो मुर्गा अब्बे रुक जाओ, आवत है, नहीं का तब्बे क्यों आओ रही है? हाँ। हाँ, फिर से अब दुकान लगाओ हाँ, यार। लगाओ, फिर से लगाओ। अब के यार पूजा पाठ कुछ कइ लियो यार। सुबेरे चेला एक तो नहावा ना आई गए यार। हाँ। यही से ना लागत है धंधा में यहाँ वाड़ लाग गए यार। हमहू के लागत है पनौती आई गए है। चेला। हाँ। सुबेरे पूजा पाठ नाई करा गए रहा, यही लागत है यार कि काम नाई बना यार। हाँ। लाओ रिंच उंच रखो, पूजा पाठ कइ लो। हाथ जोड़ो। हे रिंच महारानी, हाँ। कौनो मुर्गा फंसाओ, जल्दी खावा जाए और कुछ पैसा मिले, घर का जावा जाए। मुर्गा खावा जाए तो ये कैसन पूजा हुआ था? ए, चेला नाई जानत हो। हाँ। मने पैसा मिले, ओकर अच्छा। मतलब पैसा मिले। अच्छा। हे रिंच महारानी, कौनो मुर्गा फंसाओ, खावा जाए हाँ। और फिर अपने घर का जावा जाए। हाँ। रख दियो। जय हो, जय हो, जय हो। वह दे कौनो आवत है। और मिस्त्री बाबू का हाल? अरे यार, मिस्त्री से हाथ मिलाइबो यार, इतना बड़ा मिस्त्री हन हम यार। चला, हाथ मिलाई लो इनसे। का हाल मिस्त्री बाबू? ठीक है। ठीक है। हम मिस्त्री ना हुई। अच्छा, अच्छा। हम उनका चेला हुई, मिस्त्री तो वही हुए। अच्छा। तो उनके गोड़ रखा जाता, हम तो रोज गोड़ रखी नहीं, नहीं, गोड़ ना रखो यार। मिस्त्री बाबू। हमार यार, मिस्त्री बाबू। यार, 500 रुपया हम ले ली थे। अरे, गड़िया जो पैदल लेके चली तो भारी लागत है, पता नहीं काहे। तो मिस्त्री के लगे आए के हो, काहे के परेशान हो यार? तो वही पाए तो आए ना आपके लगा। अब तहार दुख दर्द हमार दुख दर्द है। हाँ, हाँ, ये तो परेशान ना हो। हाँ, सही बात है। ट्रीटमेंट करो ये लागे। ट्रेन मेन का कहा था? ट्रेन मेन का कहा? ये हमहू नहीं जान पाए। ट्रेन मेन का हुए हो? ये का हुए? ट्रीटमेंट। ये का होत है? नहीं समझे? मने ट्रेन का हिया चलावा जाए यार। ट्रेन नहीं भैया। फिर चूतिया बनावत हो यार। एकर इलाज। ट्रेन मनकापुर में चलत है ऐसे छक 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 छक। हिया ट्रेन कहाँ आवत है? कहाँ चलत है? हिया ट्रेन कहाँ से आई जाए यार? एकर भैया इलाज करो। इलाज मतलब समझत हो ना? इलाज? एका तू कुल मिला के बनाई दो भैया, ओका कुल तू छोड़ो। एका बनाई दी। काव कहत है? कौनो अंग्रेज जमाना का एक कौनो यहीं रहि गए है। बौड़ही लागत है। बौड़ही है, वही तो। हैं? तू अरे दोनों जने का करत हो मिस्त्री का? देखो यार गड़िया। हाउ तू चूतिया आदमी यार। का भैया? मने चेला से बात ना करब यार, तो रिंच पाना कहाँ से आई यार? तो ओका देखो ये। परेशान किया, मने तू का छोट मोट मिस्त्री लागत है यार? अब छोट कहाँ लागत हो? एरोप्लेन जब पंचर हुआ एकरे वजह से हमें बड़ा लागत हो। एरोप्लेन पंचर हुआ था यार, तो हमें बताओ यार, चेला यार, इन्हें यार। ये नहीं बनावत है, जानत ना हो। अच्छा, अच्छा। तो तू इन्हें इतना में ये हड़ के नहीं, नहीं, हम समझ पाए, हम समझ पाए, बड़ा मिस्त्री है। मोदी जात रहे यार, विदेश जात रहे यार, उनका पंचर होइगा रस्तों में, हमें फ्लाइट से जाए पड़ा हुआ, बीच आकाश में यहाँ हुआ बनाए का नहीं यार, तुम जाए पाए हैं हुआ। चूतिया समझे हमें तू? नहीं, हम समझ पाए, बड़ा मिस्त्री ऐसे है, हाँ? बड़ा और पूरा देखो घिस गवा। फिर यार तू हाथ लगाई दियो, जब कहते कि हमार छोए खरती यार 500 रुपया बन जात है, हाथ लगाइबो तब तो यार ज्यादा होइ जाए यार। 500 रुपया इनके जोड़ लियो मिस्त्री। तब सब छुई तो लेबै करी से 500 रुपया। 500 जोड़ लियो, 500 जोड़ लियो। हाँ। चेला 500 इनके एक्स्ट्रा है। हम जोड़ लेबै, जोड़ लेबै, टेंशन ना लियो। देखो। आओ देखा जाए का भय। चलो देखो का तनी भर बीमारी बताओ एक। अरे छोड़ो यार, का यार? वैसे ना देखो, वो गाड़ी काहे छुई लियो यार, दूसरे कोई। अरे हम देख लिहन कहे नहीं, फिर यार, देखे में फिर लागत है, अब इन्हें समझाए दियो, चेला नहीं पर हमारे यहाँ टैक्स लागत है गाड़ी छुए। खड़ा हुए का? खड़ा हुए के नहीं टैक्स है। हटो यार। अरे हटो यार, 1 लाख के गाड़ी है यार, ये पर परेशान बैठिए, ये पर बैठिए। फिर यार चूतिया वाली बात कही। देखो, गाड़ी जहाँ या कुछ भी काम करे जावा जाता तो वैसे बैठे का जगह दिए थे, कहाँ बैठे हो? तब ई का जमीनिया पर है, भुइमा बैठो। अरे जाना अरे यार, कपड़ा गंदा हो जाई कि नहीं? इतना महंग फ्लाट है कि हमार बैठे खरती खाली 500 रुपया लागत है यार। अच्छा। और का? हल्के में लिया था? जौनो जगह दुकान खोलन कि यहाँ बैठे खरती आदमी तरसत है। नहीं, नहीं, ठीक है, का देखो, ठीक है, हम थोड़ा घूम के आई थे, ठीक है? चेला? हाँ। लाओ, चालू करा जाए अब। हाँ, चालू करा जाए, लाओ। हे चेला, हे चेला। तू हमें चेला काहे कहत हो? हमार मिस्त्री हमें चाहे जौन कहे, तू हमें चेला काहे कहो? चेला हुए तो चेला ही तो कहब यार। हम तो चूतिया आदमी यार, हमार चेला हुए कि तहार, तू का तो वे खड़े खड़े बनाई दिए यार, डॉक्टरियो करत हो यार। बताओ, हमार मिस्त्री चाहे जौन हमें कहे, तू काहे हमें कहत हो चेला? अब चेला कहत हो तो चेला ना कहब तब का कहब? हमें मिस्त्री कहो। अच्छा, मिस्त्री कहे। हाँ। सुनो मिस्त्री। हाँ। ये बताओ, ये मिस्त्री अब मेंटल तो नहीं है? मिस्त्री मेंटल थोड़ी है, वही मोटरसाइकिल बना लेते तो मिस्त्री मेंटल कैसे हुई है? मेंटल जानी था, एक ठो गाड़ी आई रही। हाँ, हाँ। तो वहाँ चालू ना के पे हमें उ 100 रुपया दिए, हम रख लिहन। चुप्पे से। आओ, इन्हें मिस्त्री के समझा दिए, नहीं, नहीं। चूतिया बनाए दिए। इनका चूतिया बनाए रहे, इनका चूतिया बनेबो तब ठीक है। हाँ। ठीक है। हमार ये सुनो, सुनो। का होता है वो चेला, ए चेला? आई था, आई था गुरुजी, आई था। सुनो, ये खाली काम करे, तू पैसा तू यार का बतुआत हो यार, काम नहीं करे दिया तू यार। आखिरी में निपटाई दे हम, आए? ए! ले लो 500। हाँ। चलवा। हाँ, हाँ, गुरुजी। ये एकर चक्का खोलो, चक्का हमको डिस्टर्ब लागत है यार। चक्का मैया? चक्का ना खोलो भैया, चक्का कलिया खोलाया ना है, चक्का ना खोलो, लहर होई गए खोलाए ना कलिया। तो चेक तो कराई दियो। अब तू चूतिया आदमी यार। हम कहे ना कि गड़िया हमार भारी लागत है। गड़िया भारी लागत ही? हाँ, ओका जब पैदल धुड़ावल लाओ। तब यार, जब चक्का निकाले तब तो हलुक होई यार, वजन तब तो घटी यार। ई कवन मेर के यार चूतिया आदमी है जाना यार। ना, ज्यादा ना बोलो ना, अभी तुम्हें का समझाए ना है। मिस्त्री वह है कि तू हो? मने कहीं लिए दियो। अब सुनो मिस्त्री, गर्मिया एक बात ना कि ओका ध्यान रखियो। मिन्ने समझाई लियो, ये बनवाई पे ना है लागत है बिहार ये। समझाई लो चेला इनका। चूतिया वाली बात करत है। बनावत है, बनावे दियो, तुहू तनी बात चुपा ना हो, तहन ना सही हुई तब पे चलो ठीक, ना दियो चलो ठीक है, पैसा। तोरे कहे चुप रही थे, ठीक। हमें पैसा दे के चला जाओ, उन्हें पैसा ना दियो। बस, बस, ठीक है, ठीक। बनाओ मिस्त्री, वो कहा थे बनावे। हो तू चूतिया आदमी यार, एका काहे के यहाँ हिचत हो यार, अब पे खराब हो जाए तो का मिस्त्री खराब कर दियो यार। खराब करबो भैया तो ओका बनावे के पड़ी ना। तो दूर हटो यार, गाड़ी बनवाए कि मजाक करे आए हो यार? वाह, 1 लखवा भैया बैठ गए। भाग जाओ, उठो वहीं से, छोड़ो। अरे 500 और जोड़ो चेला इनके मा। ऊ जोड़ लिहन है, ओकर टेंशन ना लियो। 1000 होइगा। ऊ हमरे खाता में जाई ना। पलक खोलत है, पलक खोलत है। 500 और मारो, 500। हे, हे, ई का करत हो? अरे। अब वही तुम्हें रोकी नहीं ना। छुआई के 500 रुपया लागत है। चलो ठीक है। 1500। तो हटो वैसे बैठो, 1500 रुपया चढ़ गए था डायरी में यहाँ। हट वैसे यार, चूतिया वाली बात करत हिस यार। हटबो यार। परेशान के रुक जाए ना, झपड़िया आई दितो। अरे रुकबो, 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 उठ जाओ। रुकबो। दिमाग खराब किया हो। अरे रुको ही, रुको तनी भर, रुकबो। अब तू, अब बहुत मारा तू का। अब रुको। मारब खोपड़ी उपड़ी फाड़ी है का ध्यान में। भाग जाना है पहले। अब बताई दो, बताई दो चेला इनका। कि भैया हमारा बताई दो। सुनो, सुनो। हाँ। जानत ना हो, एकर भैया अफसर है, ई सनकी है। तो कुछ समझबो। लाखों रुपए हमरे आवत है यार, वो तो हम खोल लेने। चलो ठीक है। हाँ। हाँ? अब ई समझ लो, तोहरन कहे बची। सुनो, हम अफसर हुए चाहे जवन हुए, बहुत ही हमार जो उजार देहिन ना। अब तो ओका समझाइन लइ गयन है, लेकिन हम जौन छोड़ाइन है, ओका हमें पैसवा दिए के पड़ी। अरे तो का मिल जाए। अब निकल लियो, पुट दे। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है, ठीक। वो जानत नहीं, सनकी है। नहीं, नहीं, अब कहूँ फोन लगा दी तो ओकर भैया आई जाए तो का कर? फोन नहीं, कहूँ दांत वात काट लिए तो वो 14 सुई लगवावे के पड़ी। तब? अबे यार, अबे यार, इनके बहुत हो जाए यार। अरे समझाई दे गुरुजी। समझाई दो। हाँ, समझाई दे। ये बहुत बार जुजार थी ना। ये जानत ना है हमार भाई के मन है यार। तू एक बार हम यार, का बताई इन्हें यार? का ध्यान रखे यार। इन्हें समझाई दो, हमार भाई यार सफाई कर्मी मा है यार। भाई हमार सफाई कर्मी मा है। समझाई थे, तुहूँ चुपान ना हो ना, अब तनिक भर के खत्ती झगड़ा हो जाए तो चार बार। लहर कैसे होइगा? चक्को में लहर कैसे होइगा? छोड़ाए तो दियबई करेन है, हमें पैसा चुप्पे दई दियो। ई यार दिमाग खराब कर दे, लेकिन तू लियो। तू हमें दियो पैसा तो बताई, यहाँ पे हम समझाई दी। नहीं, नहीं, ठीक है, ठीक। हाँ, भगाई दे, भगाई दे, भगाई दे। तू जाओ गाड़ी लेके, जाओ इनसे, जाओ, जाओ इनसे, जाओ। चूतिया समझे हम यार। अब बहुत ही हम बोल चुके हैं। वो नहीं बर्बाद आई दियो, का करे के? तू जाओ इनसे गाड़ी तब बताई लेके। दिमाग हमार गरम कर दीन यार। मिस्त्री हुए। अब इन्हें कही तो चला जाना है। भगाई दे, भगाई दे। यार हम। तू जा यार। हाँ। देखो जात है, समझाई दिया ना, कौन का समझाई दिया होए? हाँ। हमारा का था इसे? ए, ए, जाओ, जाओ। अब्बे समझाई लो ना, अब्बे 112 ना, 108 आई, लग जाइए अब्बे। गाड़ी ना बनवावत होते ना तो दुकान धोई देते हैं। मिस्त्री होबो अपने घर के। भाग गए, देख लो, डराने ही है, देखियो, डराई गए ना। हाँ, कहो, देखो, हो, अरे हो, चंदा कस के, वो जानत ना है हो। हमने का, हमें समझे रे यार, हमारा भाई अफसर। हाँ, हाँ, हाँ। दोनों मिस्त्री चलवे भैया बहुत खतरनाक रहे, कहा वैसे जनवा बचा के भाग आए यार। अब उतना अकड़े के तो पड़ते है यार, अकड़ते ना तो वैसे बच के आए ना पौते। कहा अकड़ेन भैया तो भाग आए, नहीं तो धोई देते दोनों मिला सरफ शैम्पू लगाई के। हाँ, चलो ठीक है, अब जवन भवा तवन भवा, चलो।